अम्मा के चढ़ा बाटे दादा, जान परत जैसे भट्ठी भट्ठी धधकत ही मुड़वा। ए बचवा, हमरे खातिर ना। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। आज का वीडियो बहुत अच्छा मैं लेके आया हूँ, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। चल चलते हैं वीडियो पे, देखते हैं वीडियो में क्या होता है। ना परेशान हुआ, हमार आखिरी टेम आइगा बाटे। हम अपने अम्मा के इतना नालायक बेटवा है कि हमें अपने आप पर शर्म आवत है। सारा धन हम लुटाई दिहन, कौनो धन ना रह गए कि वह धन दे के अपने अम्मा खातिर दवाई ले आई। ए पापा, हम अपने गुल्लकवा में ना 20 और 5 और 7 और 3, हाँ, और 4-5 रुपया, इतना रुपया रखे बाटे। वह गुल्लकवा फोड़ के ना दादे खातिर दवाइया ले आओ, पैसा ले जाए के। या हमार नातिन रह। देखते हैं भाई, ललका जीजी की पति अपनी माँ को बचा पाती है कि नहीं बचा पाती, यानी कि ललका जीजी की पति प्यार के चक्कर में सब पैसा उड़ा दिया है। देखते हैं ललका जीजी की पति कैसे पैसे लाते हैं। चलते हैं वीडियो पे, देखते हैं इलाज करा पाते कि नहीं करा पाते अपने माँ को, देखते हैं। रह दे बिटिया, रह दे, तू गुल्लक मा पैसा धरे रहा, हम दर दवाई कौनो फायदा न करी। हमरे सामने ना, आँखी के सामने यमराज देखी परत है, आवत है हमें ले जाए खातिर, आ तारे लोग हमरे खातिर रोएउ ना। हमार सीख एतना बाटे कि अपन चारों परिवार हंसी खुशी से नीक से रहे। ए बचवा। नाही अम्मा, ऐसा ना हुए देब हम। दवाई बिना तहार जान चली जाए, ऐसा ना हो सकत। अम्मा हो, अपन ख्याल रखियो, हम जाइत ही, जाइत ही हम जिनकिया काम के रहन ना, तब बाटे 200-300 रुपया, जाई मांग लाई, वो देह नाई रे, कह देब हमरे अम्मा का दवाई का जरूरत बाटे, पैसा दे दियो। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइए। आप भाई ऑनलाइन पैसा कमाना चाहते हो, मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक दिया होगा, उस पर जाके ज्वाइन हो जाइए। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो मेरे टेलीग्राम को ज्वाइन कर लीजिएगा, उसमें और अच्छे अच्छे मैं वीडियो डालता हूँ। चले चलते हैं। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। आप ऑनलाइन भी पैसा कमाना चाहते हैं तो मेरे डिस्क्रिप्शन एक लिंक दिया होगा, उस पर जाके ज्वाइन हो जाइएगा। बहुत अच्छा, बहुत पैसा उसमें कमा सकते हैं। तू हमार पतोह ना, हमार बिटिया हुआ, बिटिया। तहरे ऐसन के निभाए पाई? मर्द तहार तुहे दगा दिहिस, तब तू कितना संभारे रह गयो अपने आप का, हम दुइ ठी बिटियन का। गलती तो हमार है कि हम अपने बेटा के नीक संस्कार नाई दे पाएन, लेकिन अपने से क्या नीक समझाएन ना, न जाने कौने भरम मा भरमाई गए, कुल घर का धन बिलवाई दिहिस। ए अम्मा, हम बहुत शर्मिंदा है, अब हमें और शर्मिंदा ना करो अम्मा। अब हम बिल्कुल बदल गए ना, बदल गए ना। अब हम अपन बिटियन का देखब और मेहरारू के देखब। अब अम्मा, तुहे ठीक कराइब, ठीक कराइब हम। कितना गंभीर बीमारी लाग होई ना, हम दवाई कराइब। ए भैया, हम सब कुछ करब, सब कुछ करब। पहले हमें पहले 20,000 रुपया दियो, हम ले जाई अपने अम्मा का दर दवाई कराई दी, और ओकरे बाद हम फिर आइत है। हम चाहे जिंदगी भर ही गुलामी करे के पड़ी, हम करब, लेकिन हमें रुपया चाही। ठीक है, ठीक है, हम रुपया देइत है तुम्हें। देखते हैं भाई, ललका जीजी की पति काम करने के लिए निकले हैं। देखते हैं काम करते हैं, उसको पैसा मिलता कि नहीं मिलता इलाज का। हमको लग रहा है भाई, काम के लिए निकले हैं तो इलाज करवा लेंगे। चले चलते हैं वीडियो पे। हमरे सामने केहू रोवे, हमें बड़ी दया आवत है। तू हमरे सामने बहुत रोयो है, ले इतना रुपया ले जाओ, अपने अम्मा का इलाज कराओ, लेकिन ये रुपया ज्यादा है। अभी आए का तुम्हें यह घर मा नौकरी करे के पड़ी। नौकरी का? झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा लत्ता, गोबर पानी, ये सब करे के पड़ी। अरे नहीं बाबू, नहीं, ऐसन गलती ना किया। इतना सारा रुपया देख के तो इनके नियत खराब हो जाई, ये लौट के अइहे ना काम करे। जितने रुपया का काम की नहीं, बस उतने भर रुपया दियो इन्हें। अरे नहीं भैया, हमें सारे रुपया का जरूरत है, ले जाए अपने अम्मा के इलाज कराई दी। हम कही थे हमरे फूटू कौड़ी नहीं है। तहरे पैसा नहीं है, आ? तहरे पैसा नहीं, तहर का ठेका ले है? दवाई करावे तो अपने महतारी का, आ तोहरे कैसे धंधा कम नाई है? हैं? एतना बढ़िया कोट पहिने हौ, एतना बढ़िया पैंट पहिने हौ, एतना महंगा जूता पहिने हौ, बुशर्ट पहिने हौ, एका सबका बेच दियो, एका सबका बेच के आ जा अपने अम्मा के दवाई कराओ। एतना रुपया हमरे फाजिल नाई बाटे। अरे गरे नत्थु खैरे का देख हरती। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे नया तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। देखते हैं ललका जिज्जी का पति पैसा कमा पाते कि नहीं कमा पाते, दूसरे घर में काम किया है, देखते हैं पैसा देते कि नहीं देते वो लोग। उन्हीं के चक्कर में, लड़की के चक्कर में सब पैसा उड़ा दिया है। देखते हैं पैसा देने के कहते कि नहीं देते, इलाज करवा पाते कि नहीं करवा पाते भाई। वह सब पैसा नहीं देते तो आप सब दे सकते हैं। कैसे दे सकते हैं? एक चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, तो इलाज हो जाएगा भाई। तो चलते हैं वीडियो पे। ए भैया, हम तोहरे मुँह से सुना चाहित है, तू का कहत हौ? अब भाई, हम काव कहा चाहित है, जौन हमरे चंद्रमुखी कहिहैं, वह हुई। ए भैया, चंद्रमुखी तोहरे कहतिन कि हम पैंट शर्ट उतार दी, जूता और कोट उतार दी, सब कुछ बेच दी, तो हम नंगा हो जाई? नंगा हो जाई का? कहो भैया, तोहरे मेहरारू लड़के परिवार नाई है, तो यह ठगिन के माया जाल मा फंस गयो? हमरे के है के नाई है, से तुहसे कौनो मतलब नाई, कौनो मतलब नाई। हमरे सपनों की रानी हमरे सामने है, यही हमार सब कुछ है। जितना रुपया पैसा हमरे पास है ना, ले आइब, ले आइब, वही रुपया का बिस्तरा लगाइब, और वही पे हमरे चंद्रमुखी सुतिहैं, और वह रुपया ओढ़िहैं। अरे गजब, गजब, हमार तो किस्मत जागि गया। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप पहला पार्ट देख चुके हैं, अब चलते हैं दूसरे पार्ट में। क्या अब दूसरे पार्ट में और मज़ा आएगा इस वीडियो में। देखते हैं दूसरे पार्ट में क्या होता है, यानी कि ललका जिज्जी की घर वालों ने अपने भौजाई को नहीं पहचान पाते। देखते हैं वीडियो में, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। ए दादी, हमें देखा के पास बैठी बाटन, बैगवा बैठी बाटन, तिल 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 चला जाता, जैसे कि गाली बैठी हन। अच्छा, त निकरी परियो, निकरी परियो कुल घर आए, जैसे भेड़िया निकरत ही अकवा से भर भर हाथी। त कौने सैर सपाटा पर निकरी आयो? आ? गार्जियन माने, पुरनिया माने, घर के मालिक माने, कच्छो नाई। अपने मन के मलकिन, निकरिन। ये हालियो ले, अपने तो अम्मा कहू है, अपने तो कही है कि जा तीनों जनी घूम टहरी आओ, जौने का हम जिंदा हई तो टेंशन नाई, तोहरे लोग का हम घर दुआर संभारी लेबै। हमरे मरे के बाद तो कहूँ जाए ना पइबो, एक परगना घुस के पइबो, घर के देखभाल करे के पड़ी। जाओ अम्मा, अपने कहि के अपने भुलात हो। हम कहन है, नहीं, नहीं, हम कहन है। अब और का अम्मा, मने हम झूठ थोड़ा ना बोली थी। सपन अपन तो नाई देखे रे मोटकी तैं। आय भला हम ऐसन कहबै कि सब जनी निखर जाओ, घर सुनसान होइ जाए, कि एक रोटी सेक के हमका दी? हमरे अब जांगर नाई है, जवान नाई है हम। यानी कि ललका जिज्जी की सास नैहरों को जाने को नहीं दे रही हैं। देखते हैं जाने को देती कि नहीं जाने को देती। हमको लग रहा है जाने को तो सभी को ही देगा। देखते हैं वीडियो में क्या होगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। ए दादी, जाए दिया, जाए दे दादी, बहुत रोएगा के तो हम जाए पाए थे तो जाए दे दादी। हम के हुई रोके वाली, के हुई रोके वाली, जब हमार कौनो अइलुए नाई ना। ये अम्मा नाराज काहे हुअत है? तहर बिटिया आवे वाली बाटे, त महतारी बिटिया अपन रिन्हे पोया मजे से खाया। बिटिया हमार आई हियाँ टहल करी, सबका नौकर चाकर हुए। हाँ, ओकरे घर दुआर नाई है, ओकरे टहल बूत नाई है। चला जीजी, बूढ़ा के मुँहे ना लागा, ऐसा बगलिया के निखारी लियो, निखारी। ए दखिनैया, भले कई साल बीत गए नाई आन, बाकी हमार नैहरवा इहे घरा हुए, हमरे भौजी है इहे घरा मा, अब गोहराई थी। अरे वाह भौजी, भौजी है, आवा बहरिया तंची, देखो के आवा बाटे, तोहार ननदिया आही ननदिया। के हमका बुलावा है हो? हे गवा वाली मटकनो, तू ही बुलाई है? अरे भौजी, हम तोहार ननदिया होई, ननदिया, झिनकुआ क अम्मा होई। बिटिया। हाँ, तहरे बारे में सुने रहन कि गोल मटोल के मोट के बाटी, लेकिन आज देख लिहन। ए मोरी मैया, कैसन के ननद, कैसन के भौजाई। आज तक ननद भौजाई के आमना सामना नाहीं भवा। हाँ, त बहिनी कौनी ओर ऊपर आए परी, हमें लागत बा कहूँ नौता उता करे गए रहे हो, त ऐसे कहे होई कि रही हम बाटिन नैहरवा, त चली ऐसे तनी भर भेटाई ली, तनी टहर घूम ली, तब लगे चली घर का, है ना? अरे नाही भौजी, हम त ना होलिया करती, गजिया जिया भौजी हमरे बनाई है, हम खाबे, और टहरे घूमे तो नाही आन बाटे। मैया रे मैया, मोरी मैया, अबहीं 8 रोज बाटे होली, अब 8 रोज के पहले तू आइ गए गजिया खाए। दादा रे दादा, 8 दिन में तो तू मरबू हमार डेहरी चाउर दाल के सफा कइ दियाबू। हम सुनेन है कि तू 20-20 रोटी एक ही चक्कर में खात हो। अरे भौजी, काहे, काहे हमारे तो बड़ी बेइज्जती करत हो हमरे देवरनियन के सामने? का कहे? कुछ कह गयो? अरे नहीं, नहीं भौजी, हम कुछ नहीं कहने, हम कहने कि तनी सूत आवे हन, थक गए ना बहुत। अरे भाई, ये क्या, अपने नंद के ही नहीं पहचानती इनकी भौजाई। देखते हैं अपने नंद को पहचान पाती कि नहीं पहचान पाती। देखते हैं वीडियो में क्या होता। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। बहन पानी पीने के लिए एक बिस्किट देगी, आगे बहुत मज़ा आएगा वीडियो में। ए भौजी, ये कुल हमरे दू ठे देवरा, खड़ी रहो, खड़ी रहो सब जनी, लाइत ही पानी हम दे देत ही। आई रे मोरी मैया, ये हमार भौजाई हुआ, ये हमार व्यवहार तो क्यों अपरिचित मनई के साथे नहीं करत है, सब बैठावत है, थका माना मनई के या पानी धान पिया, हमारे तो बड़ बेइज्जती कराई देते बाटे ने, हमरे देवरनियन के सामने इन्हन का कहिहैं। अब हम शर्माबे तो हम नहीं ठीक है, गड़बड़ हो जाई। आइन ही फैमिली लइका पानी पियाई दिया। देखो, हम कहत रहन कि हम्मे ना लाई चलो, ना लाई चलो, काहे से कि हम जानत रहन एकरे ऊपर ना भूत शैतान सवार है, हमरे भौजवा के ऊपर। हमरे भाई बहुत कुल ओझाई दवाई कुल करावत है, ठीक नाहीं होती। आ तोहरे लोग ई ना सोच लियो कि हाँ, जिज्जी का भौजी, जिज्जी का मनतिन मोहातिन नाहीं। अब बहिनी का करे, दिमकवा नाहीं सही बाटे, त का करे? आ? जब दिमाग सही होई त हमार भौजवा हमें मानी मोहाई। देखत हो, हमें चिंता नाहीं ना। सही बात कहो जिज्जी, हमरन का इतना बुरा नाहीं लाग। जौन मेर के भौजी तहार बतुआत रही ना, त हम सोचन कि जाने कुछ गड़बड़ा है, भौजी का दिमाग नाहीं सही है। ए जिज्जी, कौनो नाहीं, जैसे भौजी बोली ना केहू केहू, तैसे हम समझ गए कि भौजी का दिमाग फिरा बाटे, जान लियो, तबे नाहीं चिन्हत हिन। ओए आइली, तन्हा ना सुहता ले ललकी दखिनहिया। का सुहता का जिज्जी, हम तो सोचन ना कि रह जाई दो चार रोज, तो तू खाली बैठ के सुहतावे नहीं हो। लिया हा, लिया ले आया ना पानी। ले आओ ले, एक ठो बिस्कुट बाटे, एमा तूरी तूरी चारों जनी खाई लियो, और आधा गिलास पानी बाटे, एमा एक घूंट पी लियो चारों जनी। हाँ? अरे हमारे भौजी, ई तो बहुत ढेर पानी ले आयो, इतने पनिया तो बहिया आ जाई, बहिया। हाँ, वही से तोरा पानी लाना है, कि तोरा पानी पी लो, अब बहि जाओ। अब हाँ, बैठ गयो ना, भस से बैठ गयो। उठो, उठो, उठो ऐसे, उठो झट से, आओ, पानी पी लो, अपन रहता नापो, जाओ। अरे बहिनी, यान कह दी। अरे भाई, ये क्या होगा? पानी पीने के लिए एक बिस्किट दे रही और आधा गिलास पानी दे रहा है, ऐसा कहाँ पे होता है भाई? कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, इस तरह पानी पीने के लिए कहाँ देते हैं भाई। वीडियो अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और वीडियो अच्छी लगी हो तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई। चलते हैं वीडियो पे। दिमाग खराब बाटे पगलानी, के जान बूझ के पगलानी। भला अपने ननदी ननदुआई के साथ ऐसन क्यों करत है? अनगैर के साथ ऐसन व्यवहार क्यों नहीं करत है? बताओ ना, इनके दिमाग परखे के पड़ी हम्मे। ए ललका जीजी, कहत रहो कि 2 किलो जिलेबी लेहन है, 5 किलो लड्डू और 10 किलो काजू कतरी, त जीजी हला उहे खाई ले जा, भूख लाग बाटे। अरे रे मोरी मैया, लागत बाटे इन्हन बड़ा माल लाई ही। हम तो अपने पैर पर कुल्हाड़ी मार लिहन। अब का करी, अब का करी? हाँ, आइडिया लगावे के पड़ी। अरे ये हमार जीजी, ये हमार ननद रानी आई दादा। और ये देखो कैसा भुइयां बैठी बाटिउ। आहो, अरे हमार ननद रानी, ओहो, काहे भुइयां बैठी बाटिउ? पलंगा लाई थी, पलंगा बैठो। ओ दादा रे दादा, कैसन हमार दिमाग के होइगा, हम चीन्ही ना पान। ओ, इतना इतना नीक नीक मनई हमरे परिवार आए बाटिन, अब हम का करी, कहूँ बड़ बाजार नाहीं जाए पाइब झट से कि बढ़िया मिठाई ले आई, काजू कतरी वतरी। त ए बहिनी, बुरा ना मानेउ ना, भतीजन करती कुछ लाई ना आबा। त ला, उहे देख के तनन का पानी दे दिया, उहे बिटिया हमरे दाँत चियारे एक ठो बैठी बा, उहे खा के पानी पी ले तोहरे लोग। देखियो बहिनी, देखियो, 5 किलो काजू कतरी सुनी, त इनका दिमाग ठिकाने आइ गए। एकर माने इनका हुआ सारा नाटक, नाटक हुआ है। महतारी नाई ही बड़की जीजी का, त ये ननद का कुछ समझती नाई। आप भाई दूसरा पार्ट वीडियो देख चुके हैं, अब चलते हैं तीसरे पार्ट में वीडियो पे। तीसरे पार्ट में क्या होता है देखते हैं, वीडियो देखने के बाद पता चलता है कि तीसरे पार्ट में इस वीडियो में क्या होता है। चलते हैं भाई तीसरे वाले पार्ट पे। भाई वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई। तो टेंशन ना ले, हमें बहुत सुख है ससुररिया मा। हमार ससुराल ना बहुत धनी है, बहुत धनी, कौनो चीज का दिक्कत नाहीं है, हम सुख रहब, सुखी रहब। हाँ, तो टेंशन ना ले। अरे भाई, अब होई गए हुए भरत मिलाप, तो चलो, चलो, देर हुअत है। जाओ बिटिया रानी, खुशी खुशी रहो, जाओ। सासू अम्मा, अरे वाह सासू अम्मा। अरे दुलहिन, अबहीं ले बैठी यहीं दुअरिया पर, हम तहरा इंतजार करत रहन। अबहीं है चली गए ना तहरे खत्ती है मालपुआ बनावे। तुहका ई मेवा मिष्ठान वाला गोझिया बहुत पसंद है, हम जाने ना हमार पतोहू आवत ही, त ला चटापट छाने ली। लियो, ले दुलहिन चिखाओ, खाओ, कैसन लागत है? ई सारा गोझिया तहरे लिए है, जानती हो? एकरे अंदर ना बहुत बढ़िया बढ़िया ताकत के सामान है, मेवा मिष्ठान है। और जानती हो, घी मलाई से भरपूर है। घी मा छाने ना गोझिया, घी मा। अरे हमारे सासू अम्मा तो इतना नीक है कि हम का कही, तब्बे तो तहरे में हमार जियरा लाग रहत है, इतना हमरे महतरिया में हमार जियरा नाई लाग रहत। हाँ, हाँ, ठीक है बूढ़ा, अब पतोह आइ गए ना, अब बुढ़ऊ का कवन कदर है, बुढ़ऊ का न दाना मिलक है, न पानी मिलक है, तब बुढ़ऊ खड़ा यहाँ का करे, बुढ़ऊ जात है। जा, जा बुढ़ऊ, तुमका बाद में देख लेब, हम पहले पतोहिया के अपने हम खातिर भाव कैली, सेवा सत्कार कैली। बैठा ये दुलहिन, बैठा। इतना बड़ा घर, हाँ, कैसे के हम अकेले रही? तुम्हें कौनो चीज के नाई कमी, खाली तू नीक नीक खाओ। अब ऑर्डर दियो, नौकर चाकर लागे हिन, हाँ, नौकर चाकर लागे हिन, काम करिहे, तुम्हें कमो तो करे के जरूरत नाई है। सासू अम्मा, हम नौकर चाकर के कह देबो छुट्टी, हम सारा काम कर लेब, सारा काम, जानो, कोनो दिक्कत नाई है। हमार घर इतना नीक है, हमरे सास ससुर इतना नीक है, हमका प्यार करे वालिन। अच्छा ठीक है बा सासू अम्मा, हमका लेके जाइत है अपने कमरा महिया, वहीं बैठ के खाए पी लेबे। भाई सास हो तो ऐसी हो कि अपने पतोहू को ख्याल तो कम से कम रखती है, सब चीज़ ला ला के देती है। देखते हैं भाई क्या होता है इस वीडियो में। इसी में भी सास का भी कुछ चक्कर होगा, देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। भाई सास तो सब खतरनाक ही रहती है। चल चलते हैं वीडियो पे। बाबू रुक जा, अपने बूढ़ा से पूछ ले पहले। ओ सासू अम्मा, सासू अम्मा। हाँ दुलहिन। ए सासू अम्मा, हमरे अम्मा का गोड़े टूट गया है, तो हमें जाए के पड़ी। हमरे अम्मा के लगे सेवा संग्रह करे वाला केहू नाई है, तो हम चली जाई या भतीजा हमरे आ है ना? नाही, तू का कहूँ जाए के जरूरत ना है। इतना दिन नैहरे रही है, अब कोनो जरूरी नहीं कि तुहीं सेवा संग्रह करो। अपने अम्मा से बताई दियो कि तोहरे बड़की बहन का बुलाई लिए, वही सेवा संग्रह करे। तू का कहूँ जाए के जरूरत नहीं है। हाँ, इतना सुख सुविधा हम दीत है तुमका, आ रानी घतिन राखित है, महारानी घतिन राखित है, वहाँ जाबू तू काम करबू, आ गोड़ हाथ टूट गया तो तोहरे अम्मा का टट्टी पेशाब कुल करावे पड़ी, तोहार बड़ा सांसत हो जाई, तो तुमका हम जाए न दियब। सही बात है। ए बाबू, तू चला जा, जा अम्मा से कह दे ना कि हम ना आए पाइबे, गोड़ हाथ तूरे बाटिन, कि आस पड़ोसी से काम करा ले, चाहे बड़की बहनी का बुलाई ले, हम ना आए पाइबे। हैं, नहीं तो इतना बढ़िया हमार ससुराल, इतना बढ़िया सास, इतना बढ़िया घर द्वार, हमरे इतना धन बाटे, इतना केहू के धन बाटे थोड़ी ना। जा, ऐसे अम्मा से कह दिहो। ठीक है बुआ। यहाँ पे भाई सास ने बहुत गलत किया है। कम से कम अपने माँ को इलाज करने के लिए, सहायता करने के लिए जाना चाहिए। देखते हैं जाती पाती है कि नहीं जा पाती भाई, सहायता करने के लिए, देखभाल करने के लिए। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। हमें पता रहा दुलहिन कि तू हमार कहा मनबू जरूर है, तू ना जाबू, अपने नैहरे ना जाबू। एक काम करो कि हमसे 5000 रुपया ले ले आ चली जा बाजार। कल तोहरे चक्कर आता है, उल्टी पुल्टी हुआ रहा ना, जा, जा चेकअप कराओ डॉक्टर के यहाँ, अब जब कुछ खरीदे के हुए खरीद बरीद लाओ, जा। वाली बाटी, तू दादी बने वाली बाटी। अरे वाह, हमार दुलहिन, जुग जुग जिया, ई तो बहुत बड़ी खुशखबरी है। जाइत है, जाइत है, हम टोला भरे में ढिढोरा पिटाई दीत है कि हम दादी बने वाली है। बाकी तो है सासू अम्मा, एक बात और है ना कि डॉक्टर कहिन है ना कि तहार शरीर से तू बहुत कमजोर बाटे, ता तू काम वाम ना किहे, बच्चा ना ऑपरेशन से पैदा होई, ऑपरेशन से। अरे रे मोरी मैया, ई का कहत हो दुलहिन? नौकर चाकर के तू छुट्टी कर दियो, त काम वाम के करी? तो डॉक्टर मिन्हा किस काम करे का, काम बुत के करी? और ऑपरेशन से, अरे मोरी मैया, ऐसन बाल बच्चा है, हमरे बड़ा डर लागत बाटे। और जानते हो, 50,000 रुपया ले हमार खर्चा होई, और काम काज ना करबू। हे दुलहिन, एक काम करो कि तू चले जाओ नैहरे, चले जाओ तू नैहरे, तू यहाँ ना रहो। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो। अरे, अब सासू अम्मा, जब हमरे मगवा टूटा तो नहीं जाए दियो। अब हम कौन मुंह लगा के जाई, कौन मुंह लगा के जाई तो वही रही। का हो बूढ़ा, का गोहरायु है? ई है गोहरान बाटे ना कि पतोही ई खर्चा कराई, लाखन रुपया का खर्चा कराई, तो हम खर्चा नहीं कर सकते हैं। ई माँ बने वाली बाटे, तो ऑपरेशन से होई बाल बच्चा, तो 50,000 का खर्चा बैठी, तो ई हम नहीं झेल सकते हैं। तो ई कामो बूत नहीं करी, एका ले जाके नैहरे पहुँचाई दो, जानो? हाँ, बात तो सही है, बहुत खर्चा उठावे का पड़ी। चलो हो पतोहू, चलो तुहें नैहरे पहुँचाई दी। आप भाई तीन पार्ट वीडियो देख चुके हैं, अब चलते हैं चौथे वाले वीडियो पे। हमको पता नहीं था भाई कि तीन ही पार्ट मैं लेके आया हूँ, लेकिन चार पार्ट निकल चुके हैं भाई। उसको भी देख लीजिए, 5 मिनट का वीडियो बचा हुआ है भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। इसमें क्या होता है, देखते हैं इसमें क्या होता है। वो तीसरे वाले पार्ट में भाई बूढ़ा ने गलत किया है, जब प्रेग्नेंट हो गई तो उसको अब जाने देते हैं। देखते हैं वीडियो में क्या होता है चौथे वाले पार्ट में। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अरे, ई का बा छोटकी, काहे रोवत है? का बताई ए जीजी, ए घर में हमार बड़ी सास होता है। सास नंद हमें रहे नहीं देवे। हमें लागत है निकल जाए पर ये घर से। ना पता उनका सीधा पानी दिए। आठ परिवार का खर्चा। एक पौआ दाल में चार जून। कवन मेर का हम बनाई? अब वो गाढ़ी दाल चाहिए। अब बताओ जीजी, हमरे तो इतना गुण नहीं है कि एक पौआ दाल में चार जून बनाई और गाढ़ी रहे। ना रो ए बहिनी, ना रो। जौन तोहरे ऊपर बीता था ना, ये हमरन के ऊपर बीत चुका है। बहुत जियरा जर गए, रोवा रोवा जर गए, तब आज बाट के अलान हो गया ना। जानू, तो अपने मन का मालकिन बनल, चाहे एक टाइम खाई, चाहे चार टाइम खाई, केउ कहवार नाई बाटे। अब बात तो एक ई बाटे कि तहार मनसेधू अबही कमात नाई, हमरन का मनसेधू नाई कमात रहे, तो हमरे लोग कैसे सांसत रहा। अब बहिनी निबाह कौनो मेर का, का करबू? अब हमरे लोग कुछ मदद कइ दी छुटकी का, त अब बुढ़िया जान पाई त हजार हजार गारी दी, नहीं रे ललकी? हाँ, हाँ, जीजी, वैसे है ही है। ए दुलहिन, दुलहिन, होई गा खबवा हो, आई थई। अब देखा जीजी, इतना हाली से हम कौन मेर खाना बनाई दी? अब ये पूछ के उता हम, जब तो हाक लगा दी, चार चीज बना के इतना हाली कौन? हम चाहे कि तो दाल भात हाली से बनाई दी, दलिया तो ना आन जाए, चूड़ा हाली से बनाई दी। चलो बहिनी, भागो ऐसे, भागो। ए ललकी, भाग यहाँ से, नहीं तो बुढ़िया कही कि ये लोग सिखावत है हमरे छोटकी का। बनी गा हो महारानी, बनी गा खबवा? हाँ माँ, दाल भात बना ढारन है। हमरे बिटिया के मारे भूखी के लाग है, अबहीं तू खाली दाल भात बनायो। अच्छा एक काम करो, हमार गोड़ बहुत तेज पिरात है, तुझे हमार गोड़ दबाओ तो। कवन मेर दबावत हो? तोरे हाथ में दम नाई है, जांगर नाई लागत है, तहार माई दूध उध नाई पियाई रहा, का लागत बाटे? अम्मा हो, जौन जांगर है तो लगाए तो है, दबाए तो है। अब बतिया बात पर हमरे अम्मा बाबूजी तक काहे चढ़ जाते हो, हमरे नैहर तक काहे पहुँच जाते हो? दिया खाए अम्मा, दिया खाए, फिर जबान लड़ाई तो से है, इनका तो मुँह तुरुआवे के पड़ी। काहे ना चढ़ जाई, काहे ना चढ़ जाई? आखिर वही घरा से तो आयो है, दम ढकाना नाई बाटे, आ? जवन मेर गोड़ दबावती, जंगरे नाई लागत। जा, जा भागे से बिटिया खातिर हमरे खाब लेके आओ। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। देखते हैं आगे वीडियो में क्या होता है अगले वाली सीन पे। ले अम्मा, दाल भात बना लो, खाओ। यह दाल भात बनाए के धई दीस, न चोखा, न चटनी, न अचार, गलका सिरका कुछ भी नहीं। कैसे खाई हमार बिटिया? ए अम्मा, लो खा ली, हम बहुत तेज से भूख लाग है। खाइ लियो। ई खाली तू दाल भात लइके आई है, आ तरकरिया आ रोटिया के बनाई? तहार अम्मा बनइहैं? आ पनिया के लइके आई? तहार बप्पा लइके अइहैं? ए बच्ची, अब एक पाव दाल में हम चार जून बनाए के रहे से बढ़िया हम कहेन दुइये जून बनाइ ली, त एक जून दाल चाउर बनाइ ली। अब आलू ये हिसाब से रहा त हम कहेन कि एक जून रोटी सब्जी बनाइ ली। अब माने अम्मा का बतिया तू काट देबू? अम्मा के जबनिया काट देबू तू? जौन अम्मा कही जौन तू बनाउबा कि अपने मर्जी से मलकाना चलावा चाहतू? खाली दाल या भात हम नाई खा पाइती, दाल भात हमरे अटकत है, जाने कि नाई? आई कौनो स्वादो नाई देखात बाटे ये महा। हाँ, ना महकै दाल, ना कुछ, ना छौंका बघारा लागे, ना कुछ भी। त ए बहिनी, बात बात पर त हमरे माई दादा ला चढ़त हू, आ तहार माई दादा कौन नीक करम करत हिन, हिसाब भर दियत हिन, आ हिसाबो भर नाई, तिनची तिनची दियत हिन, तेल मसाला रहत नाई है, त हम कैसे छौंकी बघारी? ढेर लागत है तेल और मसाला लागत है, तब दाल सब्जी बनत है, जाने कि नाई? खाए खातिर तो जिभिया सबके हाथ भरे के बाटे, तो उसे सामान तो चाही। अब नाई बर्दाश्त है, अब हमसे बिल्कुल नाई बर्दाश्त है। हाँ, बहुत जबान तहार चले लागे, कतरनी अस कतर कतर किए रहत हो। का कतरनी अस चलाइत है? तारे महतारी धिया कुछ भी कहा तो हम सुनी, खाली सुन ली, सुन ली, बोली कुछ भी ना। हे, हे, हे महारानी, तू हमरे बिटिया से कैसे सवाल जवाब कर सकत हू? तारे लोग कहा हम सुनी, अब ना सुनबे ना सहबे। हाँ, तहार पुतवा जौन बाटे, इतना निकम्मा नालायक है, वही के जाति हम सहित ही, नहीं तो हम सहित ना। जैसे हमरे दोनों जेठनिया बांट के अलान होई है, वैसे हमहू बांट लेत, लेकिन ऐसे रह जाई तो हमहू ना सहब, हमहू बांट के अलग होई जाब। हम जानित ही, जब हमरे आमदनी कमाई नाई है, तब हेलो फ्रेंड्स, आप सब पूरी फुल वीडियो देख चुके हैं भाई। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई, चैनल पे नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी ज़रूर दबाइएगा। आप भी ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक दिया है, उस पर जाके ज्वाइन हो जाइएगा भाई।